रे नथुनिया पा तीन जनी राजी, तीन जनी राजी, हाँ, तीन जनी राजी। देवर बलम ननदोई हो, नीक लागै नथुनिया। देवर बलम ननदोई हो, नीक लागै नथुनिया। बहिनी, एक बाल्टी हमार भैंसिवा दूध दइ द्या तो समझो घर भरेन का खाए पिए का दूध दही माठा कम नहीं परत। चली बहिनी, काम बहुत परा है बाई। ला पतोहिया, खाना वाना बनि गा हुआ तो हमका निखार दे, खाइ लई। ए सासू अम्मा, बनाए के खाना धर दीना हवे, भीतरे नंदा रानी है, किताब लिहे पढ़ती रही, मांग लिए जा खाना निखार के दइ दिए। हम जाइत रहन सासू अम्मा, हम कहन दूध काढ़ी के धर दे, जाई जाए ग्वाबर पाथी आई जाए हम। तोहरे हाथन किरवा परि गए हैं, हैं? गोबर बाद में पाथी लिया बहन जरूरी है। हमारी बिटिया खाना बहन, हमार बिटिया लाए के दई इनका खाना। घर में रहते भये तोहारी हमार बिटिया काम करी, तोहे आयन से कौन फायदा, बियाह करके लायन से कौन फायदा है? चुप्पे चाप खाना निकाल के दे दे, नहीं बतउबे बहन। का रे अम्मा? देख नहीं लेती बेटवा। का होई गा, मोटकी कुछ कहिसी? अरे बेटवा, हम कहा खाना बनि गा हुआ तो निखारी के हमका दई दिया, हम खाए ले, छुट्टी पाई अपन। अब भूखा लागी तब का हाथ है, भीतरे नंदा रानी बैठी किताब लिहे पढ़ती हैं, उनसे निखरवाए लिया जाए। अब बता दतई, ये के रहते भाई हमारी बिटिया अब खाना निखार के दई, हमारी बिटिया अब काम करी, हैं? यही खातिर इनका मोट भैंसिया का यहाँ बेह के लावा गवा। का रे, तोरे समझ में नहीं आवत है? अरे हम का कहे ना, खाली खानवा निखारे के तब कहे ना। अब का हम बनावे थोड़े रोजे बनाई के काढ़ी त सैती मांजी त सब कुछ करी था। नंदा रानी का हम डिस्टर्ब नहीं करी था। सोची चला अपन पढ़े लिखे, काहे हम डिस्टर्ब करी। अबहिन मारब एक लात, अबहिन सुध पर जइहे। आज के बाद से हमारी बहिन का काम बताए ना, तो तइका हम कनपटी लाल कर द्याब मारत मारत। समझ गए? हमारी बहिन काम करी। अच्छा ठीक है, हम ना बतउबे। अरे आज नहीं तो काल ससुरे जाए लाके होई, नहीं करे के ना परी। चलो हियाँ मान लिया हम नहीं करती हैं, नहीं करवाई थे, तू मंचे नहीं करवावे दिया था काम, काल का ससुरे जइहें तो कम से कम ई बहाने सीख लेती, ना तो उनका खाना बनावे आवे, ना तो बासन मांजे आवे, ना तो कपड़ा धोआवे, कौनो काम नहीं आवत है। सीख लेती तो कम से कम काल के वरहन ना पौती। जब वक्त आई ना ससुरे जाए तो हमारी बहिन सब सीख ले, समझ गए? आजकल सिखावे कौनो जरूरत नहीं ना। एक तो काम करे के बहाना है, यही बहाने हम जौन है कि हमारी बहिन से जौन है कि काम कराऊं, ठीक है? जा, हम पंचेतनी बड़ी रहन, तौन हमारी अम्मा सब काम धंधा करावत सिखावत रही। का हुआ नानी भर की थोड़े है, आखिर जौन है कि इंटर पास होई गई है, और का हुआ छोटी की है। अबहिन चली जा मोट भैंसिया, नहीं अबहिन तुमका एक लात दिया भाई, नहीं आज के बाद काम करे के तो नाम ना ली हमारी बहिनी से। ठीक है, जाइत, हमका का करे का है। बाद में ओरहन आई बियाही के बाद ही तो भोगे सब जने। देख ले बेटवा। ये अम्मा, कौनो बात हुआ करे हमसे बतावा करो, तो हम शुद्ध कर दई मारी कूट के। अरे बेटवा, आज का मान लियो खाना परसी के दई दई, काल का वैसे कह दिए कि जा रोटी बना जाए, जा काम कढ़ावे लगी है, इनके आदत पड़ जाई मोटकऊ के। इही खातिर आदत वादत डारे के नहीं मोटकऊ का। हाँ अम्मा, तो टेंशन ना लिए, आदत वादत ना पड़ी है के। हम हैं नहीं शुद्ध करे खातिर, ऐसे कैसे हमारी बहिनी से काम करवाई है। जा अम्मा, खाना खाए ले जाए तो है। चल बेटवा, तोहू खाए ले चले ना। हाँ चलो, हम खाए ले चले। Hello, hello. हाँ डार्लिंग संगीता, बोलो। अरे सुनो सुजीत, काल हम मार्केट आउबे, ठीक है ना? थोड़ा हमका कपड़ा लत्ता लिए थे, हुएँ मिले आए हमका, फिर दोनों जने बाइक से चला जाई। अरे हमारी डार्लिंग, यही बहाने मिल आबे। चलो काल जौन तुमका शॉपिंग वॉपिंग करे खोए कराई दिया, जौन खाए खोए खाए लियो, घूम लीन जाई, ठीक है? अउ कहू के लइके ना आयो अपने घर वालेन का। अरे धीरे से बोला, कहू का लइके ना आउबे, ठीक है? हम आउबे अकेले। अच्छा ठीक है, रखी, अम्मा आई गई। का रे बहिनी, कैसे बात करत रही? अरे भैया, हमारी सहेली का फोन आवा रहा है भैया, काल एक इंटरव्यू दिए जाए का फार्म भरे रहन, का पता नौकरी वोकरी लागिन जाए। हाँ भैया। अच्छा अच्छा, जायो, जौन पैसा वैसा जरूरत है हमसे ले लियो। आखिर हमारी बहिनी इतना पढ़े लिखे है, हैं? इंटर बीए पास है, और नौकरी लागी जाती तो अच्छी नहीं बात है। जा बिटिया, जाए, अच्छे से तैयार होई के काल जाए, कह के साथे जाइए, सहेली के साथे। हाँ अम्मा, वो का ना, सहेली फोन करे रही कि हमरे साथे चले हो, उनका इंटरव्यू हमारा, तो काल भैया कुछ नहीं तो 1000 रुपया दे दिया अपन, होई जाए। अब 1000 रुपया? इससे कम ना होई बहिनी वा? अब 1000 रुपया हमारी बिटिया का दिया मोहालू है। अरे नहीं अम्मा, वो का है ना कि गन है कामे पे तो पैसा नहीं मिले, खाली 500 रुपया मिले बहिनी वा, 500 में होई जाए तो होई जाए काम, और नहीं तो फिर कहूँ से मांग वांग के दई फिर। देख लिया अम्मा, देख लिया भैया का। अबे भौजी मांगे लाली लिपस्टिक खातिन तो इनके निखर आई है, अपनी एक बहिन खातिन, अकेली बहिन खातिन इनके पैसा नहीं निखर रहे। हमका हजारों रुपया चाहिए। अच्छा ठीक है, तो परेशान ना हुआ अम्मा, तोहू परेशान ना हुआ, हम सुखे से मांग के दे दिया भाई, ठीक है? अब तो खुश है बिटिया? हाँ अम्मा, खाना। अरे ले आ महारानी, मोटका देवी, खाना ले आओ। हले खा लिया जा सब जने। बिटिया संगीतिया, तों खाए? हाँ अम्मा, हम तो पहिले खाए भए ना। ला जल्दी जल्दी बासन धोए लई, छुट्टी पाई हमहूँ। बड़कई जिज्जी हो। हाँ बहिनी बोला, छोटका तुम कैसे हमरे घरे? हे बड़कई जिज्जी, माठा बनाए हुआ त एक लोटी हम दई दी, हमार कलुआ का बाप खात है, त वही का सब्जी दाल कौनो मने नहीं बाबा, चाहे जितना मसाला मिर्च डारी के तेल बनाओ। त हम कहा जाई तुमसे ले आई जे ताजा ताजा माठा मथे हुआ तो। ए बहिनी, आजै चुकी गा, अब हमका संझा का मथै का, दु चार दिन से तो खूब रहा, तब नहीं आई मांगई। ए बड़कई जिज्जी, जब मथा करत दई दीन करा बिना मांगे। अरे तो हमका का पता कि माठा खाए का मन कही क्या हो, कही क्या नहीं ना। ए बड़कई जिज्जी, आज के बाद से जब जब माठा मथियो, हमरे कलुआ का घोराई लीन करा, हम भेज दियावा करबे, पठाई दियावा करबे तो दई दीन करा। चलो बहिनी, ठीक है, लई लीन करी। अब बड़कई जिज्जी, रही गए पैसा वैसन के बात, तो हम कहा माठा का कीमत दई दीन करी। ए छोटकी, तोहूँ जौनो बात करत है, आई? अब अपने टोला पड़ोसिन से हम जौन है कि जौन है पैसा ले आवे माठा के। आई मनई दूध ऊध बेच दिया तो पैसा ले लिया तो माठा के थोड़े केउ लिया था। कहाँ को द्यात है, वो तो झूठी थोड़ी कही तरह। ए बड़कई जिज्जी, एक बात कहे का रहा। कहम ना कहू से त कही। अरे बहिनी, हमरे इतना धंधा है कि हमका कहू के लगे का एक्को मिनट का बैठक टेम नहीं, छुट्टी नहीं ना, हम कैसे कहे जाब? ए बड़कई जिज्जी, अउ कहू घर के बात नाय, तोहरिन घर के बात आए। का कहे हमरे घर के बात? का होइगा छोटकी? हे बड़कई जिज्जी, तुहई नंद संगीता, उनका काल हम कहू बेटौना से बाहर बाइक से जौन है कि वही के लगे खड़ी रही बेटौना कौनो, अपने गाँव त नाय हम चीन्हा, अपने गाँव को नाय, कौनो बेटौना आए, पता नहीं कौनो पुरवा पाहिन का आए, कहाँ का आए, वही से हँसी हँसी बतलाए में जुटी रही। ए बड़कई जिज्जी, एकदम सही कही थे, चाहे जइके कहिया जइके कसम खाए लिया। भक, हमार नंद ऐसा नहीं ना। अरे भले मानी तिनी घर मा काम धंधा ना करत हुए कहा नहीं मानत है। जौन है कि सास हमारी खोपड़ी पे चढ़ाए, हमारे मनसवा खोपड़ी पे चढ़ाए, लेकिन पढ़ाई लिखाई पूरा दिन करत है, किताब कापी लिहे बैठ ही रहत है। हम मानिन नहीं सके थे। जौन है कि कौनो लड़का से, ना, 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 ई बात तो बिल्कुल गलत है भाई छोटका। का करे के हमका ना मानिया तो ना माना। काल ही कहिया जब तोहरे घर के बेइज्जती होई, कौनो बात होई जाई, त फिर मनिहौ। समझे में नहीं आवत, बताई तब। काल ही से तक्का धर लिया अपने नंद कहिया। जब कान लगा के सुनिहा कौनो बात, तबहिन त समझ में आई। इतनी सिधाई ना बने के चाही। देखा करी तोहार नंद एक काम नहीं करत है घर में। अरे चलो, ऊ ना करे तो कम से कम इहो ना तो करे। घर में, परिवार में बेइज्जती कराई दिया है। कहूँ ये छोटकी सही तो नाय कहत है, लेकिन हम तो नहीं देखा कहूँ से बतलात। अब हमका सुने के पड़ी। चलो बर्तन वर्तन मांज लई तो फिर आज से हम नजर रखब। का बताई सखिया, का बताई सखिया, अपने ससुरे के हलिया, का बताई सखिया, अपने ससुरे के हलिया, का बताई सखिया। पहिले पहिले जब अइली ससुरवा, हो का बताई सखिया, का बताई सखिया, सासु कोरवा मा बैठावै, का बताई सखिया, सासु कोरवा मा बैठावै, का बताई सखिया। जल्दी जल्दी बासन मांज लई तो देखी जा भला। ए सुजीता, वीडियो कॉलिंग करे हन, अपन घर देखाओ तई। हाँ, हाँ, यही वाला। देख लिया हमार घर। अरे वाह, घर तो तोहार बहुत सुंदर है। और का, हमार घर ऐसा वैसा है? और काल घूमे में मजा आई रहे कि नहीं मजा आई रहे संगीता? अरे का बताई, बहुत मजा आई रहे तोहरे साथे घूमे में यहाँ। अच्छा ए, एक बात कही सुजीत, अतने दिन से हमार तोहार बोल चाल है, अत्ते दिन से आए, सब चीज चक्कर हुआ, अपने घर में बियाह के बात करो ना। आखिर हमका बियाह करके कौने घरे जाए के तो तोहरे घरे आइन न जाई, अत्ते दिन से बातचीत करा जात है, कितना अच्छा घर दुआर सब कुछ तो है तोहरे। अरे यार संगीता, चलो बात करे के परी, अबे पता नहीं हमारे घर वाले माने कि ना माने। काहे ना मनी है, कौन कमी हमारे? बात तो करके देखा, अत्ते दिन होई गई, तुमका तो खुदे अपनी आपा बात करे के चाहिए, हमरे घरे रिश्ता लेके आवे के चाहिए। चलो ठीक है, फिर बतावा जाई बाद में। अतने दिन से तोहरे साथे टाइम दे रहन, तो बियाह तो करबे करब। ना मानी है त हमरे घर वाले? ना मानी है, तुम तो मानी है, तोहरे साथे करब, चाहे जहाँ लेके रहे। नहीं यार, हम अपने घर वाले के खिलाफ थोड़े जा सकित है। हमरे घर वाले ना मानी है तो हम बियाह वियाह ना करब, ठीक है? हम पहिले न बताए देत है। का कहो? हम अतने दिन से 4-5 सालन से तोहरे साथे रही थे, हैं? तुम कहा तो ना मानी है तो हम बियाह है ना करब? ई तो गलत बात है। गलत बात, इमा कौन गलत सही? टाइम पास कर रहे इतने दिन से तुम्हारे साथे। ई साला हराम हरामीखोर हमरे साथे टाइम पास कर रहा, हमका धोखा दई रहा इत्ते दिन से। हम इके खातिर न जाने का का नहीं करेन, अपन इज्जत दाव पर लगाई दीना। आ ई कहत इत्ते दिन से टाइम पास कर रहेन। अबे तो इका हम बताउब। अरे दादा दादा, सही में छोटकी कहत रही हो। ए नंदरानी, अरे दादा दादा, ई तो हमार भौजी आए। कहूँ ऐसा ना हुआ भैया वैया से, अम्मा अम्मा से बताई दिए, हमका ड्रामा करे के पड़ी। ए हे नंदरानी, सुन तो, हाँ, ई का यहाँ सब चलत है? अरे भौजी, का बताई भौजी, अब तो तुम सब चीज सुन लिया, लेकिन भौजी हाथ जोड़े तो भैया से अम्मा से ना बतायो, हमसे बहुत बड़ी गलती होई गए। अब ना हम ई हरामखोर के साथे रहबे, ना बातचीत करबे, हमका बहुत बड़ा धोखा दीस हरामखोर। सही कहत रही हमसे ये छोटकी दललवा के दुलहिनी, कहत रही कि कहू लौंडे से बतलाती रही। बतावा भला, पूरा गांव जवारी जाने, टोला मोहल्ला, हमका पता ही नहीं ना, हमें घर वालेन का। ई सब का तुम ठीक करतू है? तोहार भैया एक एक मजूरी धतूरी करके, एक एक कमाए कमाए रुपया तुम्हें पढ़ाई पर लगाए रहा, और तुम ई सब जौन है कि कारनामा कर रही हो। हे भौजी, हमका माफ कर दियो, माफ कर दियो भौजी, आज के बाद से हम ई भी के कौनो काम न करबे गलत। चलो ठीक है, आज तो हम देख ली ना बात करत है। उ लड़का के देखे का कहत रहा, हम सब अपने काने सुन ली ना। अत्ते दिन से वो कहत रहा, 4-5 साल से वो टाइम पास करत तोहरे साथे। तुम लपकी रही बियाहे का, वो बियाह या ना करी, तोहरे साथे खाली बसी टाइम पास करी है अत्ते दिन बसी। समझ जाए, वो धोखेबाज के साथे बियाह वियाह करे के सोचबो ना करे सपने में यहाँ। जब वो अबहिन ऐसे बोल सकत है, तो बाद में यहाँ बियाह के बाद ना जाने का करे। हे भौजी, आज के बाद हम कसम खाई थे, हम ना बात करब कहू से, लेकिन भौजी अम्मा से भैया से ना बतायो। तोहार भैया इतना मेहनत से पढ़ाए रहे, लिखाए रहे कि चला हमारी बहिन अकेले पढ़ लिख जाए, हमहू काम धंधा नहीं करवाई थे कि चला भाई पढ़ लिख के कौनो नौकरी चाकरी कर लिए, अपन अच्छे घरन में बियाह शादी होई जाए। लेकिन तुम्हारी भी के कारनामा देख के आज हमरे बहुते गुस्सा आई है। हे भौजी, हम कही दी ना कि हम ना ऐसे कौनो जौन है बात वात करब। चलो ठीक है, आज के बाद हम देखी ना ई बीत के कारनामा, अपन किताब इताब उठा, अपन पढ़ा लिखा करब। भौजी तो चली गई, लेकिन इनका सुजीत का तो हम सबक सिखाइन के रहब। अब ये अपने आप का समझे हैं का? बिटिया हमारे संगीतिया का जानी कहाँ का गए, देखात नहीं, हमका लागत अपनी सहेली वहेली के लगे गए का। सासू अम्मा, ला ग्वाड़न में तेल लगाई दे। ला सासू अम्मा, ग्वाड़ा ऐसी करा। ले लगाई दे। संगीतिया कहूँ देखे हैं? हाँ सासू अम्मा, वैसी किताब लिए पिछुआरे पढ़ती तो है बैठी। हे सासू अम्मा, एक बात कहे के रहा सासू अम्मा। कौन बात कहे के रहा? कही तो रहन सासू अम्मा, अब तो 12 पास होइ गई, 13 पास होइ गई संगीता बच्ची। अब कहूँ लड़का वड़का ठिकाए तब ढूंढा, बियाह वियाह करत जाओ। ज्यादा दिन बैठो बिटिया जात ठीक नहीं रहा, तो उम्र होई गए नंदरानी के। का उम्र होई गए रे? अबहिन हमारी बिटिया अबहिन 19-20 साल के है, कहा तो उम्र होई गए, हैं? खवावे मैया कुताए लागियो। ई बूढ़ा का असलियत अगर पता होए ना, तब भाई अबहिन शादी कर दिए। अबहिन बतउबे त भड़पोर मची घर में, दुनिया भर का बवाल होई। अरे भुन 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 लगाए, तो का हमारी बिटिया आखिर में खरकाई लागी? नहीं सासू अम्मा, जौन जबानी के अनुसार बात है वो कही तो रहे ना, बाकी हमका का करे, चाहे 25 साल बैठा रहा, चाहे 30 साल बैठा रहा, जौन हमार धर्म कर्तव्य है तो उनका हाँ, बाकी हम अपन धर्म कर्तव्य करी थे, पालन करी थे, तुम अपन करो, का बताई। हमारी बिटिया पढ़ी लिखी, अत्ता पढ़े लिखे है, जब तक कहूँ नौकरी चाकरी ना पाई जाए, जब तक बियाह थोड़े करब अपनी बिटिया का। हमारी बिटिया आँखिन में खरकत है, खवावे के डरानी, सोचती हुई कि मनसवा कमाई लागत है, बिटिया हमारे विदा होई जाती, निका मिला हलोर हलोर धरई, मोट भैंसा नहीं के, बिटिया के हमारे विदा करे पतुली है। आज के बाद कहियो ना बियाहे का नाम ना लिहो। हमारी बिटिया के जब तक नौकरी ना मिल जाई, जब तक हम बैठाए राखब। अतना पढ़े लिखे सबसे ज्यादा होशियार हमारी बिटिया, नौकरी चाकरी लाग जाई, बढ़िया अच्छे घर में बियाह करब टन्न से। ठीक है सासू अम्मा। हाँ, हाँ बूढ़ा, काहे ना अच्छे घरन में बियाह करिहो? बिटिया का अपने करिश्मा देखा तू, का करत तुहारी बिटिया? अरे बाप रे बाप, ई छोटकी कहाँ से आई गई? कौन करिश्मा रे? कौन करिश्मा? बताई नहीं बड़कई जिज्जी। का रे, कौन करिश्मा आई रे पतोहिया, बता। का बड़कई जिज्जी, बतायो नहीं अपनी बूढ़ा से? का है, दोनों जनी बतायो नहीं, का है, हमसे बताइए कुछ? ये छोटकी तोहू जौन कहा तब घर में बवाल मची। नहीं तो बैठाए राखे ना बूढ़ा 25-30 साल, हैं? जलाई के भाग भुगाई जाई तब बियाह करी, हैं? का रे छोटकी, तोर हिम्मत कैसे पड़ गया हमारी बिटिया के बारे में ऐसे बोले का? ए बूढ़ा, अपनी पतोहिया तुम कब्जे में राखे, डरवाए के राखे हो, हमका ना डरवाए के राखे हो, हम आहिन टोला मोहल्ला वाली, समझ गए हो? जौन आखिन देखा वह बताई था। का आखिन देखे, हमसे बता तो तई। आखिन यहाँ देखा का तोहार लौंडिया बतलात रही कौन लौंडे से, अपने गाँव का लौंडा ना आए रहा, बाई का लइके आवा रहा है, पूरा पाही कहूँ क्या रहा, पूछ लियो कैसे बतलात रही हंसी हंसी। का रे पतोहिया, ई बात सही आई? हाँ सासू अम्मा। तो तोय हमका बतावे चली है, हैं? कैसे बतलात रही हमारी बिटिया रे? ए सासू अम्मा, कौनो लड़िका से बतलाती रही फोन पर, हम खुदे काल वीडियो कॉलिंग में यहाँ सब सुना है, देखा। ए बड़काई जिज्जी, माठा बनाए हो तो हमका दइ दिया आजू, तई हमहूँ लइके जाई, बाद में अपन लड़ाई लुड़ाई करियो। काहे का जाई हम? आई हो जब बतावे कहानी तब बताओ, बाद में बतउबे, निपटत जाओ सब जनी। हरामखोर नहीं के, आगी लगाए के भाग लिहिसी। अरे हम तोहसे जवाब, पहले ई बता, हमसे ई बात काहे नहीं बताए? अब का बताई सासू अम्मा, का बताई, बीत के बात आई। एक बात बता मोटकी, घर मा कौनो बात होइ जात है, हैं, हमारी बहिनी का लइके, आ तोहका बतावे का ना चाही? अरे हमका काहे मारत हो? जब कहा को अपनी बहिनी कहा जाए ना, इमा हमारी कौनी गलती? हरामखोर, तोहार यतनिन गलती है कि तू बताए काहे नहीं, ई बता हमसे, हैं? बताओ, बतावे का चाहत रहा ना, कौन लौंडा है बतलात है? जा तू ना अपनी बहिनी से पूछा जाए। अब का पूछे, का पूछे हमारी बिटिया से? ए बनवारी बेटवा, छोड़ इका, इका छोड़ मोटे कनी के। चल, अब बहिने से तो पता लगाओ, कौनो ठीक ठाक ढंग का लड़िका मिला तो बियाह कर अपनी बहिनी का। ठीक है अम्मा, तो कहा तो फिर पैसा वैसन के व्यवस्था? ओके, तू टेंशन ना ले, 5 बीघा खेत हमरे भगवान दिहे, 1 बीघा बेच डारब, अपनी बिटिया के बियाह ठाट बाट से कर डारब। कम से कम ई दिन ना तो देखे के मिली है। बतावा भला, छोटकी जानत है, मोहल्ला टोला वाली जानती है, हमारी ये मोटकानी मोट भैंसी जानत है। अब बतावा तो नहीं कुछ, हैं? मुँह मा बक्कुर दिए, मुँह मा दही जमाए है। ठीक है अम्मा, अच्छा तो कहा तो फिर हम बातचीत करब शुरू करी। मोटकाना, आज के बाद ऐसे कौनो बात देखा करो अपने घर मा तो चट्टे बतावा करो। अरे का बताई, हम उनका समझाई दीना रह नंदरानी का, तो कहिन ना भौजी गलती होई गई, अम्मा से या भैया से ना बतायो। इतना रिक्वेस्ट करिन, हाथ पाँव जोड़िन, नहीं खातिन हम नहीं बतावा। अब ना कहती तो हम चाहे बताई देइत, फिर हम सोचा अब हाथ पाँव जोड़ी रही, ना बताई नहीं तो यहाँ कहिहैं कि जानबूझ के हमका पिटवावन जुटी हैं, लड़ाई करवावती हैं। हम तो बिना मतलब ही कहीं पीसी गए ना, जइके गलती उका कुछ नहीं, हमहिन का मारिन। अउ कोई का मारी जाए, अपनी बहिनी का मारी, हैं? उ तो नादान है, चलो गलती होई गई होई वैसे, तुम तो समझदार रही हो, उ मना कर दिस रहे तो का भा, तुमका बतावे का नहीं चाहत रहा? चलो जा, फालतू टाइम ना बर्बाद करो, अपन फोन फान करत जा, मौसिया उसिया से, फूफा उफा सबसे बात कर लियो, का कहू के अपन गाँव गौतरी में लड़का हुए तो बतावे, फटाफट का बियाह तय कर दियो। ए, अम्मा, भौजी का काहे मारा? भैया, भौजी काहे मारे हो? अरे बिटिया, तोका टेंशन लिया जरूरत नहीं ना, तोर भौजाई गलती करिस तो भैया तोर मारिस। हे भौजी, दवाई वाई लगा लिया जाए आँखी में, हमें तई गरम गरम आलू के पूड़ी बनाई दिया, हमरे भूख लागी। ठीक बहिनी, हम बनाए दई था। चलो अम्मा, फिर जाए था, हम थोड़ा देखे आई जाए, पिसना सना धरिए, फिर हम बातचीत करके बताऊ। का बियाह जल्दी से जल्दी करे के पड़ी। का है अम्मा? सोचन ना है कि नौकरी चाकरी कर लई, बहिनीवा कतना पढ़ाई लिखाए ना, तना मजूरी धतूरी करके, नौकरी वोकरी कर लई, ठाट बाट से कहूँ अच्छे घरन में बियाह शादी करब। त जब एहिबित के लक्षण है त जल्दी निकाले के पड़ी बियाह, नौकरी वोकरी जाए भाड़ में, करी जाए अपने ससुरिया में यहाँ। ए बिटिया, सोचित रहे ना बा, तोहार बियाह या कहूँ अपन तय तोरा करवाई दे, अपने ससुरिया में यहाँ अपन नौकरी चाकरी करे जाए। ई का है अम्मा, ससुरे में काहे नौकरी चाकरी करवाई जाए? भैया तो कहत रहे कि नौकरी चाकरी हियाँ कर लिहो, पढ़ी लिखी गई है तो तोहार बियाह अच्छे घरन में करवाई। हमसे भरवाए लागी सब जने। अरे नहीं बिटिया, ऐसी कौनो बात नहीं ना। ऐसी बात है ये है, हम ज्यादा भरवाए गए हैं तुम्हारे घर में तो कहाँ हम खुद ही चली जाई, चाहे जहाँ रही जाए। अरे बिटिया, ये कैसी बात कर दी है? हमरे रहते भाई हमार बच्चा घर से बाहर रही? नहीं पुतवा, हमरे लगे रहे तू, बियाह कर दिया, शादी कर दिया तो का भवा, हमार बिटिया आई जाई। हे नंदरानी, लिया आलू का पराठा। सच्चाई नहीं बतौती बूढ़ा, जानी गई तो बहिनो, अतना मयाती है, अपनी बिटिया का मयाती दुलराती है कि सच्चाई नहीं इनके भैया बता सकी है, काहे खातिन बियाह करे दे रहे जल्दी, ना तब बूढ़ा बता सकी है। का जनी तब, जैसे महतरिया अपनी बिटिया का डेराती है, भैया अपनी बहिनी का डेराती। अतना ना मया पीरा मोह जाल में बिटिया बहिनिन के फंसे के चाही कि उनका सच्चाई न बतावई कि काहे खातिर तुहार बियाह करित है। बिटिया का मोह जाल में पगलाई गई महतरिया, अब भैया दूनौ। खाई ले बिटिया, खाई ले, पराठा खाई ले। हाँ, खाब तो हइये। हे बिटिया, अब बड़ी सयानी होई गई हो। अब रही गई बात पढ़ाई लिखाई के, तो पैसा कौड़ी तोर भैया बियाहे के बाद ही तोहिका लगाई दई, नौकरी करवाई, तोर सपोर्ट करी, हैं, बियाहे कहाँ कर दे बस। चलो ठीक है, कहूँ अच्छे घरन में करियो, बड़वारे घरन में। ठीक है बिटिया, बहुत अच्छे घरन से रिश्ता आई तोर। बहन जी, चाह वाह पी लियो। समधी तो हमार बड़ी जवान ही, सोने का चेन when सब पहनी। हाँ, हाँ, पी लूंगी बहन जी। बिटिया का अपन घर द्वार, हमार अकेल लड़िका है, बस ही पढ़े लिखे हइये हैं, और चाहे नौकरी वोकरी करे के मन होए तो करिहें, और नहीं तो घर द्वार संभारिहें, हमरे का कमी है। नौकरी वोकरी हमका नहीं करावे का है, हमारी मम्मी का सेवा करें, घर द्वार संभारें। अरे समधी नहीं, जब नहीं है कि भैया, अब आप लोग कहत हो ना चाहिए तो ना करिए नौकरी, पढ़े लिखे हमारी बिटिया एमए बीए पास है, बाकी जौन है घर द्वार संभारे का आप टेंशन ना लियो, बहुत अच्छे से घर द्वार संभारे आवत है। बुढ़ंचा, काम कबो नहीं करे दिहिन इनका, बतौती घर दुआर सम्हारे आवत। काली का चाहे जाए ससुरे तो खाना ना बनावे आवे। रोटी ओटी खाना वाना सब बना लेती हो? हाँ, हम सब बना लेत है। बतावा भला, झूठी पा झूठी महतारी बिटिया बोले जाए रही। अरे बहन जी, कुली बनाई लेती खाना, कपड़ा लत्ता, बासन भड़वा सब काम कर लेती हैं, कौनो टेंशन नहीं ना। बस यहाँ पे एक बार बियाह कर लियो, फिर देखेव कहीं बीत के लड़की है। नहीं भाई, शादी के पहिले पूछब जरूरी है, हमरो अकेल लड़िका है, और जौन है कि घर के सारी जिम्मेदारी निभावे, घर बड़ा है। हम पहिले बताए देइत, नौकरी वोकरी हम ना करउबे। काहे टेंशन लियात हो? हमका करे का नहीं नौकरी, जब तोहरे सब कुछ हइये तो कौन जरूरत कमाए का, घर पर रहबे। चलो फिर समधिन, हमका ये रिश्ता मंजूर है। तब समधिन, हमहू का ये मंजूर है रिश्ता। फिर ठीक है, दिन तारीख पक्की करत जाओ फिर। हाँ, लेनी देनी के भाई कौनो अपन बात कही हुए भैया तो बताई दियो, व्यवस्था कर लई। और कुछ हुए एक्स्ट्रा मांग जांच हुए, बाकी जबाने के अनुसार तो हम लेनी देनी करबे करब। हमका कुछ ना चाही, बस भैया आपका बहिन चाही, अच्छे से हमार घर दुआर संभाल लिए, जिम्मेदारी संभाल लिए, और कुछ ना चाही। भैया वो कोई टेंशन ना लियो, सब हमार बहिन संभाल ली। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन कौन करी सासू सुहागिन। परछी लिया हो सासू धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला, होई गे परछन अछन, दुलहिन का भीतरे ले चला। चला दुलहिनिया, हम तोहरी नंद आहिन। चला। बहू, ओ बहू। हाँ सासू मम्मी जी। ई का बहू? अबहिन तोहार नई नई शादी भई, ना त मांगे में सिंदूर है, ना त माथे में बिंदी है, ना त हाथे में चूड़ी है, हैं? ई का? अई बताओ, खाना वाना बनाई भई कि नहीं? हाँ सासू मम्मी जी, गलती हो गई, पहिर लिया। खाना बनाई बहन, खाना वे तो बनाई तो रहन, त बहिने तो पहिर नहीं पावा है, मेकअप वेकअप नहीं कर पावा है। अच्छा ठीक है, खाना लेके आओ। संगीता, खाना बन गा? हाँ, खाना बन गा, आप दोनों लोग बैठो, हम लेके आई थे। और बेटा, जौने काम से गए रहो, होइगा काम? हाँ मम्मी, काम तो होइगा, सारी फाइलें हम जमा करि आएन। ठीक है फिर। सासू मम्मी, खाना लियो। ई का है, घर में चावल नहीं रहे का? ई रोटी दाल काहे बनाए के धरे हो? चलो बेटा, कोई बात नहीं, जौन बना हुआ खा लियो। ए थु थु, ई कौन दाल आई? ई कैसे? तोहार अम्मा, तोहार भौजाई खाना बनावे नहीं सिखाई? बड़ी बड़ी बातें तो कर दीन ना, देखो, ई इनके भैया होरी, इनके अम्मा होरी, कि हमार बिटिया के सब सहूर है, एक का सहूर नहीं। दाली मइहाँ पहले दिन इतना नमक चटक कर दिया। काहे दाली में इतना नमक तेज होइगा, कैसे? ऊ हम अपने मायके में खाना कबो नहीं बनावा, हमारी अम्मा खाना नहीं बनावे जात रही, हमार भौजी सारा काम करत रही। तब तो इनकी भौजी बोलती नहीं रही, काहे कि इनकी भौजी सारा काम कर लेती थी ना। ये महारानी की तरह बैठ के खाती थी खाली। हमारे घर में झूठ बोल के शादी करी है तुमने। ए सासू मम्मी, बचा लियो। क्या बचा ले, हाँ? झूठ बोल के तुम्हारी माँ ने, तुम्हारे भाई ने शादी कर दिया हमारा घर बर्बाद करने के लिए। हमने तो पहले ही बोला था कि हमारा लड़का अकेला है, जिम्मेदारी संभालनी पड़ेगी। जाओ बेटा, इनको इनके मायके में छोड़ के आओ, नहीं जरूरत है। जब तक ये खाना पानी सीख नहीं लेंगी, जब तक लाने की कोई जरूरत नहीं। ठीक है मम्मी, चलो तैयार हुआ, अपना बैग उठाओ। हमका हमारे मायके न लई जाओ, नहीं का कहिहैं सब जने। हम हियाँ सीख लियाबे खाना वाना सासू मम्मी से। मैं तुम्हारी नौकर हूँ, मेरे यही काम है कि तुम्हें खाना बनाने सिखाऊंगी? अपनी भौजाई से, अपनी माँ से खाना सीख के आओ, तब तुम्हें यहाँ लाऊंगी, वरना बैठी रहना वहीं जिंदगी भर अपने मायके में। हे भगवान, शादी के बियाहे के बाद अगर इतना आँख वाँख चोट लागी है, तो जाबे तक का कहिहैं सब जने, हँसी उड़इहैं, मजाक उड़इहैं हमार नैहरे में, टोला मोहल्ला वाले। पहले बहुत अकड़ दिखाइत रहन हम, सारी अकड़ धरी के धरी रही गए। अपने भौजी का कुछ नहीं समझन, आज हमारे समझ में आ रहा ससुरे का मतलब। हमार भौजी ही इतना पीटी जात रही। आज अतने रोज होई गई, अपनी बिटिया कह दई आनि लावे बनवरीवा, दो चार रोज अपने लगे रखी, फिर छोड़वाई दियाब। अतने बड़े घरन मा बिटिया बेही है कि पूछो ना, वो खुदे आवे का नाम नहीं लियात। बनवारी रे, ओ भैया। का है अम्मा? ओ बेटवा, हम का कहित रहन, तोरी बहिनी का भले सब कुछ सुख हो है, अतने बड़े घरन में बियाह करा गवा, लेकिन देखे का मन करत दो चार रोज का लई होती आनि के, अपन फिर पठाई दीन जाते। हाँ अम्मा, वो तो ठीक है कहा था, बहिनीवा बिना सूना लागत है सब। आजे चले जाई का? चले जा भैया आज। हाँ अम्मा, हम आजे दामाद जी से कही थे कि हमारी बहिनी का पठाई दियो, चाह वाह पी ले तो जाई। ए बेटवा, कुछ रास्ता में लई लियो मिठाई सिठाई, ठीक है? और जौन है कि सास खातिन लई लियो, अपन साड़ी वाड़ी लई लियो उनकी, ठीक है? दामाद बाबू के एक जोड़ी कपड़ा लई लियो तो लइके जायो। ठीक है अम्मा। पैसा वैसा ना हुए तो हम दई दई। ए अम्मा, बहिन काल्हिन तनख्वाह मिली। ए साले साहेब, तुमका आने जाए कौनो जरूरत नहीं, हम खुदे तोहरी बहिनी के लै आएन। लियो, अपनी बहिनी के बैठाए रखो अपने घर मा। कौनो सहूर सलीका ना सिखायो, ना खाना बनावे तक का इनका तमीज नहीं। पहले दिन दाल बनाइन, पहले दिन दाल में नून भरे हैं। कौनो तमीज है इनकी? इतने बड़े घरन में शादी करे से पहले 100 बार सोच लिए के चाहत रहा। हमरी मम्मी पहले कहि दीन ना है कि घर का जिम्मेदारी संभारे आवत कि नहीं। कौनो सहूर सलीका सिखाया अपनी लड़की का? अरे दमाद बाबू, हमार बहिनी के आँखी में चोट कैसे लागी? अपनी बहिनी से पूछत जाओ, हम चलित है। ये राम रे राम, ई का है हमारी नंदा का? आ नंदोई जी, बैठा जा नंदोई जी। बैठा अपनी नंद का। ई सब कैसे भवा बिटिया, का है? हे अम्मा, आज हमरे समझ में आवा, जब भौजी कहत रही काम धंधा करो, काम धंधा करो, तो हमहू के बड़ा खराब लागत रहा, भैया के खराब लागत रहा, तोहू के खराब लागत रहा। आज हमरे समझ में आई गवा है, अगर नैहरे में यहाँ सहूर सलीका न सिखिया तो यह गति होई। हमसे पहिले दिन खाना में तनी गलती भय तो हमका मारिन हमरे मनई। ऐसे कैसे मारिन, ऐसे कैसे हाथ लगाए दीन? हम केस करबै, पुलिस थाना रिपोर्ट करबै। नहीं बच्चा, रिपोर्ट रिपोर्ट करे कौनो जरूरत नहीं ना। हम अपने बिटिया के प्यार में अंधराई गए ना, अंधराई। जौन हम सलूक अपनी पतोहिया के साथे करित रहन, उका मारित रहन, मार खवाइत रहन तोरे हाथे, तब जब हमका खराब नहीं लागत, अब काहे हमका खराब लागे? कुछ थाना रिपोर्ट करे के जरूरत नहीं न। जरूरत है तो बस अपनी बिटिया का सहूर सलीका सिखावे के जरूरत है। हे बिटिया, अब महीना 2-3 महीना हियाँ रहा, भौजी जौन जौन बनावे, जौन जौन सीखो, जौन जौन करे, काम धंधा सब सीखो, तब जब सहूर सलीका होइ जाई तो ससुरे भेजब। ए अम्मा, यह तो हमार सास कहिसी कि जल्दी सहूर जब तक ना आई तब तक हम जौन है तुमका ना लई जाबे। सासू अम्मा, बुरा ना लागे, यह चीज हम पहिले कहित रहन त केहू के समझ में नहीं आवत रहा। आई गई संगीता पिट पिटाए के अपने ससुरे से। ए बड़कई दीदी, माठा होत तो दई दे तू, फिर अपने घर के लीला संभार तू। अरे बहिनी रुक जा, तोहरे माठे चढ़ा रहा जब देखा जब। हे भौजी, हमका माफ कर दियो, हम तोहरे साथे अच्छा व्यवहार नहीं करा है, न तो तोहार कहा एक करा, आज का तोहार कहा करे होइत न तो आज का ई गति न होत, अपने ससुरे से इतना पीट के ना आइत, टोला मोहल्ला देखत रहा, मनई हंसत रहा सब कहो। ए भौजी, तुम जौन सहूर संस्कार तोहरे अंदर कूट कूट के भरे तोहरे नैहरे के ना, वो बहुत अच्छे हैं, लेकिन हमारे महतारी अपने मोह जाल में है इतना प्रेम व्यवहार करिस कि अपनी बिटिया का बिगाड़ दिहिस। यही खातिर कहा थे ज्यादा बिटियन का खोपड़ी पे ना चढ़ावे के चाहिए, काहे कि काली का परारे घरे जाए के परत है। चाहे जितनी दुलारी बेटी हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। बड़कई दीदी, माठा होत तो दई दे तू। ए बहिनी, तोहरे जब देखो जब माठे चढ़ा रहत है। सिचुएशन नहीं देख रही हमरे घर में। चलो नंदरानी अंदर बैठा चले। आज से जौन काम कही सब काम हमरे साथे करो, सीखो। वही करमा पहिले से करे होती तो आज का ई नौबत थोड़े होते। मनई का कहिहैं, 2-3 महीना नैहरे में बैठी रही है तो। अच्छा तो जात नहीं कि हमरे खीस की तो काम में डंडा लेके भाग आई। हाँ, हाँ, बुढ़ंचा जाइत है। भगावे की जरूरत हमका नहीं, भगावे की जरूरत तोहरी बिटिया का है। ए पतोहिया, तोहू हमका माफ कर दे, तोहरे साथे जौन इतना गलत व्यवहार करित रहेन, तोहिका कबो बिटिया के तरह नहीं मानेन। आज का हमरी बिटिया के सामने वहाँ उतरा, कहत नहीं जैसी करनी वैसी भरनी, जौन इतना तोहरे साथे सलूक करा वही तरह हमरे बिटिया के साथे भवा है। हमका माफ कर दे पतोहिया, हमका अपनी गलती का एहसास होइगा है। हाँ रे मोटकी, हमहू का माफ कर दे, जौनी तरह तोहरे साथे हम करित रहेन वही तरह हमरी बहिनी के साथे भवा, जैसी करनी वैसी भरनी। देखे बहिनी होरी, ए खातिन कहत ज्यादा बिटियन के खोपड़ी पर ना चढ़ावे के चाही। जौन जौन मइके में बहिनी बिटिया होरी सहूर सलीका सीखे रही है, वहाँ ससुरे में काम आई। तो जत्ती बहिनी बिटिया वो ध्यान दिया ई बात कि नैहरे में यहाँ भौजाई अगर कुछ कहे तो बुरा ना माने, कर लिए के चाही काम धंधा। वह काम धंधा, वह सब चीज सहूर गुण ससुरे में यहाँ काम आवत है। बाकी आप लोगन की का राय है, आप लोग जरूर कमेंट करके बताएं। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।